रूपा बिटिया, रूपा बिटिया, अरे हियाँ आवा त, सुनत बच्ची किंचा। का बा अम्मा? आवत ही। का बा अम्मा, गोहराई हो का हमका तू? हाँ रूपा बिटिया, गोहराएन तोका, थोड़ा काम रहा, एक ता गोहराएन। हियाँ आवा, सुना त बैठत बताई। आवत ही अम्मा, बताओ का है, काहे गोहरावे लागत हू हमका? कुछ करे नहीं देतू। तुहूँ बिटिया टहल टिकुअर गए चुअर के। आ जौन हाथे सब तीन जनी बाटी बा, का करिहैं? तुहीं जो करबू सब कुछ तो। अपने घरे रहो, वहूँ करो, हियाँ आओ, हियाँ करो। कुछ नहीं करे के बा। सिर्फ खा लिया, अब अपन तू इधर उधर बैठी रहा, अपन लड़के बच्चा देखा। टहल नहीं करे के बा तुम्हें। एक बता देता है हम। कुछ करियो ना। चाहे करे, चाहे ना करे तीनों जनी। खाना बना रहा करे, खा लिया करा। अपने लड़कन के खवा दिया करा, बस। ये घरे का ही राज काज है रोज के। ये रोज के राज काज है। तो कुछ किहो ना बस, चाहे केहू जनी करें, चाहे ना करें। तोहरेन पटैती मरी जाती हैं, जई जनी है तई जनी, भतार काटी में। अरे अम्मा, देखा थू, लेकिन भौजी हन का, इतना करी थी, रातिन से उठी थी, कहूँ दुआर है, कहूँ महार है, बहारब टारब लगाई दी थी, तबो नाही इनका सब जनी के मुँह सोझ रहत है। कुछ ना करब तो देखब का करिहैं, कवन नौटंकी खड़ी करिहैं। कहत यहाँ कुछ करियो ना, कुछ करियो ना। तोहार पतोह है भाई, बड़ी खराबी है। हम ई अचकच कचकच नीक नाही लगता है। हमरे सबके नंदिया है, आ इहाँ खटिया बैठी रही है, लई जाके बना के दे, जब चुप्पे खा लइहैं। कहूँ ये घरे, कहूँ ये घरे, ये कहे रही है। और जाए दे रही है, नहीं ओके बाद चल दई है अपन। उनसे कोनो मतलब ना रहता है घर से। और हियाँ तो हम आई थी, तो जरी जाए हमें तो टहले से ना फुर्सत रहता है। जरी कतई टहल हमें होई जात है। भौजी हरे न जानी का सोचा थी हमका, का जानी सोचा तो ठल्लू गिरी है अपने घर का। आ तुहूँ अम्मा हम तोरे घरे अउबे न करब जल्दी से, जरई जाए। नैहर सासुर। ए, नहीं तो अपने घरे पड़ा रहे भले रहे, एक रोटी खाए, नूने रोटी खाए भले रहे, सुख तो रहे, एक किच किच से तो छुट्टी न रहे, जौनी किचर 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 हुआ तो सा, दुइनो टीम संझा सुबेरे खाइया तो लाग रहा था, कौआ बनेरी पर से नहीं उतरते, वो तो भिनसार संझा हुए तो। अच्छा, मैं बतावा काहे के ताई हमका बलाई हो, के बतिया मारे छा दू बतायू नहीं, काहे के ताई बलाई हो? अरे रूपा बिटिया, अरे उ का है ना, यही के ताई बलाए ने कि पैसा वैसा कुछ धरे ही तोहरे लगा ना हुए ना, तो वही लागे तुमका हम निकरुआ लाई जाई बैंकिया से और दई दी। बेटा उन्हें भेजे रहे तोरे भैया हरे, ऐसे भाई रुपया हमरे लगा बाय, नहीं पतोहिया जहाँ जाने पाई ना, तहाँ ये सब लाई लइहैं। कोनो 10,000 मांगे, तो कोनो 20,000 मांगे, कोनो 25,000 मांगे, ऐसे ऐसे मांगे लागत है सब। और चाहिए तो इधर काठी साड़ी वाड़ी लाई दी, नहीं जाए लगबू तो का पहन के जाऊ बिटिया? ऐसे 2-4 हजार के सड़िया तो लेके बा तोरी ताई। वही में नहु सब जनी के ताई एक एक दू दू ठी 400-500 वाली लाए देबे। नाही तो कहिए बिटिया के साथ धोती लाई, मैं ता लउबे नहीं भाई। ऐसे दुई खान ना करबे, आ लेहे हुए, उनहु तीन जनी के ताई, और तोहरी ताई, तोहरी ताई के जी महंग लाए देबे। आ एक आठी पायल वायल लाए दी, अटा एक लाए दी तोहरी ताई। हुआँ कहाँ पावत हूँ, केहू खरीदत है जल्दी से, केहू खरीदत है, इधर तो हइये नहीं। एक ताई बलाए ने कि पैसवा बाटे खरीद दी, कहो तो ना हुए सामानवा तोहरे लगा तो। अरे अम्मा तुहूँ, भैया हरे कमात है अपनी ताई कि हमारी ताई? अपने मुँहे से न कबो भैया हरे कहते नहीं हमका कि रूपा बहिनी तुहूँ लै लिया काठी धोती वोती, कमात है अम्मा से पैसा लेके, तो तू का हमारी ताई खरीद देबू धोती साड़ी? अब अपनी ताई कमाता, अपने लड़के बच्चा के ताई, हमारी ताई, तुहूँ चोर के जा इनका ससुर रुपया पैसा, हमें रुपया पैसा ना चाहिए अम्मा, हमें न दिहू। अब जस हमें नहीं अच्छा लागत ही, ई जान गई कि नहीं? अब जौन है, हम लेब अब ना रुपया उपया तोहार, नहीं तो आप तो है जनिया तब और मार जाए बारह मूड़े के सब बीन लइहैं। भागा। जा रूपा बिटिया, हम इतने वथुस तुमका बलाए ने कि खरीद देबे आई यहाँ सब कुछ, नतिनिया के ताई तो माना खरीदे आई, नतिया के ताई वही नहीं ले रहे ने, बहुत ताई वैसे चलब त लाई देब। अब तू साफा इनकार के जाती है, जा, जा रहा दे, जा, हम तो इतना कुछ ना लेब, जा। ऐसन बात यह है तो। ए, बहुत भौजाइन के तू सिरजय लाग्यो, अब भौजाइन न, ते यहाँ थोड़ा गाड़ियों की वजह से, कि के यही हमारे नंदी है कि बहिनी है कि बच्चा है, के यही है, तुमका कौनी वार से ना लगती है। और तू उनका लाए, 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 हमार भौजी है, हमार बड़कई भौजी, ये हमार छोटकई भौजी, ये के रहबू। अरे अम्मा, ऊपर है, ऊपर हम कहत ही, अंदर बस थोड़ो कहत ही कि हम न लेबे। हमें तो दे देबू 25-30 हजार रुपया, हम लेके हियाँ फरार होइ जाबे। ले आइन तो आई, एक आई, यहीं आई, ठीक है। दे दे रहब तै दिन बस बंधबे करब गठरी तोहार। घबरान काहे बाटू अम्मा? अरे अम्मा, तू जैसी यहाँ बस है ये, कितना हमार तू ख्याल रखा तू। अच्छा लावा, अच्छा लावा, जवन कुछ धरे हुआ चला खरीद दिया, बहुत तोरे रुपया है, चला खरीद दिया काठी साड़ी धोती। अहे अम्मा, हमरे जरिया गठरिया को टूटा है जानियो, वो को बदलुआ इनका भाई, पहला वो तो नहीं ना, हुआँ रही थी अम्मा घरे में स्टीले को है पायल पहिने रही थी। का करी तोरे जौन दामाद राम है, उनका कही थी, "चला बदलवाए दिया, चला हमार पहला सोना रखे बदलवाए दिया, दूसरा खरीद दिया।" और सुनते नहीं अम्मा भाई। अब बूढ़ा बाटी, उनसे तो कौनो मतलबे न रहे, कहीं जा अपने मनसेधू से कहा। अब का करी अम्मा, हम यही से नाही कहित केहू से, सुनबे नहीं करते भाई। तो अपन उहे स्टील के पहिने रही थी। यही से तुसे कहत ही, अब जो तू कहत ही नहीं आया, तो चला हम तहाँ खरीद दिया अम्मा, पहलवा गटैया के, चाहे सड़िया वड़िया लिहू, चाहे ना लिहू, जानिउ अम्मा। अरे हे रूपा बिटिया, अरे थोड़ा मजे न मजे बोला हो बिटिया, थोड़ा मजे मजे बोला, नहीं अब मोटकी पतोहिया जौन बा, उ काने पारे रहत है मोटकी, उ कनवा पारे रहत है, कहाँ का महतारी बिटिया चुप्पे चुप्पे बतलाती हैं। एक ताई हम बलाइन अकेले बैठी रहन, तो तुमका गोहराएन कि देखी तो हमरे रूपा बिटिया कहाँ है। अब चिंता ना कर, तो इतना सब चीजिया चलते खरीद देबे बिहान उहान। अब आज त नहीं, आज तो पैसवा निकलवावे जाबे, अब बिहान उहान तो इतना खरीदब चलब, आज ना खरीद पाऊ। और जौन है, अब घबरा ना तू, सड़ियो खरीद देबे, पहलवो खरीद देबे, गटइयो खरीद देबे, नुकुनवो खरीद देबे, सब चीज खरीद देबे। आखिर कौनो हुआँ केहू के कमाही लागत है? वैसे हमार बेटवा ऐसे हमें सब कमाए कमाए दुइनो तीनों दियत हैं। जाए तीनों जन, चाहे खुशी रहिए, चाहे रहिए नाराज। बड़ी आई बाटी हुआँ से, सुन ली नहीं है, का करिए, लेकिन ऐसा करो कि सुने ना, जनऊ ना पावे। चुप्पे लाई के तुका दे देबे हम, और धई लिहो, गोहार ना किहवाए। हे भगवान, आज तक तो इतनी घर लुटनी नंद हम कहूँ देखबे न भएन। हमारे यहाँ है, एक जनी दुई जनी आवत ही, लेकिन यानी कि एक बहिनी नाही ना। जवन दई दई है बूढ़ा हमरे आँखी के सामने, उहे तना हमरे नंदियो लइके चली जात ही। अवर बाकी वनकै मुँह ना फैलत, या का लेबै अम्मा, वा का लेबै। और यनकै देखत हाँ बैठे बैठे दाँत चिहाड़ चिहाड़, हमरे पायल नान, हमरे गटई के नान, हमरे नकुना के नान, हमरे धोती नान, हमरे साड़ी नान। गजब सब मांगत यह ललचहिन यह पूरा का जानो। अब्बे तो आज हम बड़की जिज्जी से बताई थी कि ये जौन तोरे नंदियऊ आई हैं, ये बहु ललचई है बहिनी। ये तो हियाँ आयन हम काव करे, हुआ तो है काव। हम तो जानन महतारी बिटिया आई हैं, अपन कुछ बतलात हई हैं। और हियाँ तो भैया रुपया के बात होती है। बेटवा कमाए कमाए हुआँ मर मर भेजे अपने बिटिया के धारक ताई, तो बूढ़ा हियाँ बिटिया दमादे का, नाती नतनी का सब पहिने ओढ़ावे, तावे मुँह दे, जौन घटा उघार हुए, बिटियन के गेदहरन के, पतोहू गेदहरन के उहो नहीं, उनके चाहे चड्ढी होए, चाहे न होए, नंगे घूमत हो, वसे मतलब नाय ना बूढ़ा से, मुला बिटियन के गेदहरन से मतलब बहुत है। जा बूढ़ा, ऐसी यहाँ बस हइये है, हमरे सबके बूढ़ा बाटी, मुला तोहरे तारी तारी है, तोहरे कैसे नाही ना। अरे अम्मा, भौजी हरे पंखा चलाए चलाए घाम सुअवती हैं खाए बनाए के। नाही तो का हुआ, हियाँ तो आवती हैं बात बनाए वे, बात बनाए ना आवती हैं। भौजी हरे बनाए खाए के सुअवती हैं घर में। अब का हुआ, हियाँ आवती हैं सुने, सुनिहैं थोड़ा, सुनबे करिहैं तो का करिहैं, लड़ाई करिहैं और का करिहैं, से तो थोड़ा कुछ करिहैं। हैं, नाही तो। अरे अब रूपा बिटिया, देखा ऐसे टहल रहत इनके सब जनी के। अब मंजिहैं धोइहैं ना, अब बनाए खा ले हैं, अब सारी दुपहरिया पहुड़ के सोइहैं तीन जनी, उहे जो 4 बजिहैं, तो वही लागे कोठरी में से निकरिहैं। और बाकी है, एक्कौ जनी ना निकरिहैं, जानियो। यही से हम बोली तो खराब यही, यही से इनका सब जनी कुछ हम दीत नाय। हम कही जैसे तो सबका चाल है, वैसे हमारा चाल रही। करा, सोवा पहुड़ पहुड़ सब जनी। आ दे दिया बिटिया का अपने सब उठा उठा रुपया पैसा जौन गहना गुरिया धरे, जइहैं अपन, अपन छय करिहैं। का करे के बा हमका जी, जैसे करे वैसे पाई, हमसे कोनो मतलब नहीं है। जा। जाई हम जाहे ताई आई रहन, ओका करके जाई। ए जाए अपन महतारी बेटी बरतलाए, चाहे जौन मन कहे तौन करे, हमसे ना मतलब बा। अब अतना तो चुगलिया करे भरे तो सुन ले है, और का करे के बा। अरे अम्मा, गोड़ धरी, भले रहो अम्मा। अरे चटकीला बहिनी, हाँ भले रहे न तू, भले रहो, खुश रहा बहिनी, नीके रहा, सदा सुहागन रहा। कहाँ बहरियानी है आज चटकीला बहिनी तू? आ ढेर दिन के बाद देखानी है, कहूँ चली गई रहो का बहिनी? अरे नहीं अम्मा, कहूँ चली नहीं गए रहन। अरे घर ही में रही थे, घर में जनती नहीं है, हमरे थोर टहली है, दो दो ठोर, तीन तीन ठोर भैंस यहाँ है, वह राय पानी यहाँ है, बनाओ खवाओ, मांजब सैतब, यही सब में लाग रही थी गोबरे पानी में। बूढ़ा जनती नहीं है, सपरत नहीं, कुछ करती ना, बैठी रहत, खाए बना ले, नहा खा लई है, अब अपन दुआर मुहारी है देखत ही अम्मा, और का करें? अब बूढ़ पुरनिया मनई का कराई वनसे, कुछ कराई तो ना, हम कही तू हमारे दुआरवा देखा, बस ऐसे यहाँ बैठ के हम अपन सब कइ लाउब, यही से हमें छुट्टी ना मिलता अम्मा, का करी, घर ही में लाग रही थी वही। और बेटी भले रही हो, कहिया आई हो बेटी ससुरवा से अपने? नंदोई हरे भले हैं, लड़कन वड़कन सब भले हैं, लइके आई है दोनों का कि एक एक लाई है बेटी वही बनी। और बूढ़ा हरे कैसी हैं? सब ठीक ठाक है। हम आई न होई तो बेटी तुहूँ के ना देखी तो। ऐसे आए तो तुहूँ से भेंट होई के किंचा। नहीं तो का करे आई तो का करेगा? जौन है, मिल तू। और तोहार तो कबो मन न कहे कि जाई, चली जाई भौजिहन की वारी, बड़की भौजिहन के देखि आई, मिलि आई उन्हों सबसे। केहू कबो जाबे नहीं करतू, का करी हम? जब कबो भुलात भटकत फंसाई जाई थी, तो ही लागे कही जाई उनसे, अम्माहन से मिलि आई, तो चली आई थी। हाँ भौजी, हम तो भले रहेन, तू भले रहिउ? सबही भले बा भौजी, तोरे नंदोई भले बाटे, बूढ़ा भले हैं, लड़िकवन का दुइनो लाई अही भौजी। आवे लागेन दुइ जने नंगाइ के, कहिन हमहू चलबे नानी के, हमहू चलबे नानी के। हम कहेन चला सब जने चला। हाँ भौजी, काव करी, घरा में जब से आएन कलिया से, तब से निकरन के कौनी वारी रोजी ना होत, काव करी। नहीं, अम्मा के साथे लाग रही थी। अम्मा कहूँ कहिहैं हेका करे के बा बिट्टी, कहूँ कहिहैं होका करे के बा बिट्टी, यही सब मा लाग रही थी, काव करी। और तो कहेन जाते भौजियन से मिलि आओ किंचा, लेकिन ना मौका लाग। चला बिहान हुआ ना, वहीं रहब 10-15 दिन, नहीं महीना रही। अब तो देखा आइन अही, रहब वहीं। आओ, तब तक चली आओ, घूम टहर जाब तोरे खिया का रोज। अरे बिट्टी, भले न चाही, भले बा, भले रहत हो, सुख से रहत अपने घरे, जइ दिन रहा अपन खा करा, रहा, अपन न मन कहा चली आवा करा, घूम टहर जा करा, भले बा। हम तो बच्ची इहै चाही थी, बहिन बिटिया अपने घरे सुखी रहे, बस सुखी रहे। और दुखे में रहिए तो यही जान लिया कि अच्छा नाय लागत। हम तो हियाँ खात ही, रहत ही, करत ही, खा करा, कौनो दुख नाय ना। और जब वही यहाँ दिया करबो करो और चार डंडा ऊपर से पाओ, चार गारी पाओ, चार घूंसा पाओ, तो उ ना अच्छा लागत बिट्टी। यही से कहत ही, हमें तो बहुत खुशी मिलत भाई, बहिन बिटिया सुखे में रहती तो, और नहीं तो नहीं। हमरे दुई जनी आवत ही बिट्टी, जान लिया कि बता दिया थी, हाँ भौजी, हमें सुख है तो हमें बहुत अच्छा लागत है। चला हमार नंदिया सुखे में तो बाटी, हमें तो झंझट ना है ना। नहीं हम खात ही एक रोटी चुपाई मार के करत ही, सुखे में ही, हमार नंदिया दुखे में बाटी तो अच्छा नहीं लागत बिट्टी। बहिन बिटिया सुखे में रहे भले रहत है, अपने घरे जइ दिन रहे तइ दिन परी तना है सुदे। इतना है रहे कि रोज नैहर में पहुँची रहे। बहिन बिटिया रोज नैहर में पहुँची रही है तो महतारी बाप का ना खले, जौन जी कमाए खवाए वका ना खराब लागे, और जेका ना खवावे के रहे वका खराब लागे। हे गजब बिट्टी बा हरदम नैहर में राखे रहत है, पठौती नहीं। ई हुआ था बिट्टी। चला भले बा बहिनी, अपने घरे सुखे सुखे रहा, भले रहे बिट्टी। अरे नाही भौजी, ई बात नाय ना, यस बात नाय ना कि जौन है चार डंडा पाउब, चार घूंसा पाउब, का करे के पाउब? जब सब टहलिया करी थी तो का करे बूढ़ा बोलिए, का करे बूढ़ा बोलिए। आ तोरे नंदुआई आ, वो कुछ नहीं कहते भौजी, हमार मन कहा तो कइ ली थी, नहीं तो अपन बना खा लिया, अपन चुपाई मार के घर में सोब। अब बाहिरे भाई हम जाई तो ना भौजी, दू ठोर तीन ठोर नंदी है, वही सब अपन करत ही। अब बूढ़ा बूढ़ा करे, हाँ, तोरे नंदुआई करे, हम अपन घरे के टहल करी थी भौजी, बाहिरे ना जाई तब ही। और अरे अम्मा बला ली तो चली आए, बूढ़ा हमार पठवा तो ना रही है। कहीं कहीं अब भाई टहले के जून में तू जाती है नैहर, हम कहीं जाता ही अम्मा दो रोज में चली आऊ, का हुआ जाता ही टिकान करे, तो कहीं अच्छा जा चली जा, नहीं तो का करे के आई तो भौजी नहीं बला ली अम्मा, कहीं आवा घूम टहल जा बिट्टी, हम कहीं चला ठीक है अम्मा, जब तू बलावत या तो हम आऊब काहे ना अम्मा। हाँ नहीं तो यही ता चली आए भौजी। देखत या बिट्टी, यहू केहू पतुआ है, केतना तोसे केतना बढ़िया बतलाती हैं, केतना बढ़िया बोलत ही, बैठावा उठावत ही। अब इनके घरे चली जा, तो मजाल नहीं ना भुइँ में बैठ जा, तुरंत पीढ़ा लइहैं, तुरंत खटिया बिछाए दइहैं, चाय पानी बनाए दइहैं, लिया बिट्टी पिया, लिया अम्मा पिया। और ये बहुत हमार इज्जत करत ही बहिनी। बिट्टी इनके घरे जा तो मजाल नहीं ना बिना चाय पियाए हमका आवे दिए। और तीन जनी तोहरे हैं, और मुँहे से बोल के राजी ना है ना बिट्टी। यस यहाँ है, जानियो, जानियो रूपा बिटिया, एतना उनके सबके हरिमस परसन ताप गणिया लेहे बा तोहरी ताई। रूपा बिटिया, देखत हा, यहू एक, केहू पतुआ हही और केहू भौजाई है, दू ठोर नंदे नहु के आवत जात ही। मुला कबो चुन्न मुन्न नाय होत है, अइहें बेचारी, बनइहें, खवइहें, जइ दिन रहिहें, यही बनइहें, खवइहें, नंदिन अपने हरी वारी खा लेहें थरिया, खुसकाए दइहें, घूमिहें, लेकिन कबो न कहिहें कि हाँ, अम्मा हो तहार बिटिया का नहीं करती, वका नहीं करती। इतनी नीक यहाँ है, ऐसन पतुआ हम चाहत रहेन, लेकिन का बताई, न जानी कहाँ से हमका खरकट मिल गई है, तीन ठवर, तीन का तीन एक खाने समाज उजर जात है पतोहन से। जब हमारी बिटिया के पतोह भाई पटैती किहन, हमरे गुस्सा लागत है। अरे अम्मा, हमरे लगे ई परसन ताप नहीं न। केहू चाहे एक दिन रह, चाहे केहू दुइ दिन रह। अरे अम्मा, एक दिन दुइ दिन केहू कइन दे हमार टहलिया, त का हुआ रोज आए कई जाए। अब बहिन बिटिया दुइ रोज का आवत है जीवान करे अपने घरे से नैहरे, त चली वनका से टहल कराई। त ये कहिए का करे कउबे कर भौजी तोरे घरे, तोरे घरे जवाई त उहे करी, अपने घरे रही जाए दिन करबे करी। त ऐसे हम अम्मा अढ़ाई त ना केहू का, जेकर मर्जी होए करे, जेकर मर्जी होए ना करे, हमें त जौन करे के बा तौन करे इनका बा। आ एक दिन कइन दइहें त का रोज हमार करे अइहें, ऐसे अच्छा का करेगा अपन आदत खराब करी। हम अपने न कैली, सुकुवार का करे बनी बहिन बिटिया के आई पे, ऐसे अच्छा हम अपने कैली थी, बातिन खतम रहत है। हमार काम हमका नाहीं ना अम्मा, कि केहू हम बहिन बिटिया के पटीशन करी, हमसे जौन सपरत है तौन हम कइ डाइत है। और ना हम बूढ़ा कबो पटीशन किहन, कि बूढ़ा पटीशन किहे होई। बूढ़ा कहीं हमार गोड़ पिरात है, जौने दिन से पिरात है, चल ना पाई दुलहिन, वही दिन से हम कहेन अम्मा तू घर रखाओ बस, हम आपन सब कइ लाउब घर से बहिरे ले। अब अंधियारा ही उठी थी, 4 बजे उठब, गदहन का बनाउब, खवाउब, पठाई दी पढ़ाई लिखाई का, ओके बाद फिर घासी कोयरे के बहिरे आई थी, राई काटे के रही 1 बीघा, गएन ओका कौनी खान काट कूट के ठेला पर की बहिनी ढोवाए के लायन। अब दुआरे धरन, पानी वानी दहाई तो वही लागे ओका पीटी, का करी? हाँ, नहीं तो। अब आए अम्मा भाई तख्तवा कितना है, तख्तवा अपन दे दिया तू, तो ले जाए रइया पीट ली तो। जानी वही टाइम आ गए आए ने। अरे दुलहिन, उहे तो बतिया कही थी, लेकिन ना पतोहिया हमार सुनती, ना समझती तो का करी आखिर, का करी? अब तख्तवा लेबू दुलहिन, ले जाओ पीट लिहू, पीट लिहू, लेकिन जल्दी दे देहू पीट के, काहे से रइया हमहू पीटे के बा बहिनी। अपन उठा ले जाओ, धरा बा वही वसरवा में, ले जाओ पीट लिहू, जो मांगती नहीं यहाँ तो और का करी। और जवैया तो नाहीं रहन, रइया पीटे के हमरे होई गए बा। का बताई बहिनी, हमरे घरे के पतोहन के बड़ी हाल खराब है। जब से हमारी बच्ची आई, तब से उनके मुँह तीनों जनी के शुद्ध ना है ना। मोटकनो तो दुई दाएँ हमसे लड़ी गई, आज सुबेरन भी नौखा लड़ी गई, काल अउतई लड़ी गई, खाए के जूनी लड़ी गई, रस बैठी न रसोइया में खाए बहिनी, तबो लड़ी गई। तीनों टियम मजाल नहीं ना मोटकनो सूधे खरोटी खाए लिए। जब से हमार बिट्टी आई, तब से लड़ती नहीं है मोटकनो। एतना उनके परसन ताप गण ले लेहे बा हमरी बच्ची के ताई। यस पतुआ पाटी हमरे तीन ठौरी हैं बहिनी, तीनों जाने चटकीला। अच्छा हे बड़की जिज्जी, उ का है ना, आज तो तू हमरे मन के बात किही हो। बूढ़ा बहुत बिगड़ी रही हमका दखिनाही का, लेकिन एक्के ना चाहिए क्यों, बस बूढ़ा बोलती बंद होई गए। का करी बहिनी, का करी ना बोली। अब हमार तो देवरान जेठान के बात या, हम तू आपस में चाहे जे लड़ा जा, चाहे झगड़ा जा, लेकिन जब बिटिया की बारी हमें तुहे तीन जनी के बोलिहैं बूढ़ा, तो खैर ना ना, ना हमसे खराब कहूँ पइहैं अपनी जिंदगी में। यही के ताईं हम उनसे लड़े नहीं। का करे कोई बोली ही, का करे बोली? जब उनके बिटिया 4 बजे से उठी बा, तो मन से कि अपन चाय पानी नहीं बना सकती, बड़ी बिटिया निगाड़ बनी है आई है, ससुर आई थी ना, ना बना के पियावा जी, चाहे पिए चाय पानी, चाहे ना पिए, चाहे खाए, चाहे ना खाए, भातार काटो नहीं के, आई, आई, टनवारिन बनाए, ससुरे से घर लुटानो। इधर तब आग जलत या, सिर्फ घी डाले से मतलब है, बस तुरंत आग परछ जाए, बस थोर के चून ताक लगाई दी, बस चल दी हियाँ से जुपाई मार के। अब तख्तो तो बूढ़ा देवे करिहैं, रइया पीटे का। का हुआ? हम बता दे बड़की जिज्जी से, बताओ ना चटकीला, बताओ तो नहीं, बस बातें खत्म। अरे आ बड़की जिज्जी, गोड़ धरी। ये चटकीलिया भतार काटी कहूँ से आग फाट परी, या का जानी कहाँ पनौती बनी है, पहुँची रहा था हरदम। आ, आ चटकीला बहिनी, खुश रहा, जिया बना नीके रहा बहिनी। और कहा चटकीला बहिनी, कहाँ बहिनी, यान यहाँ के करे लगे? कहूँ जाती है का? बूढ़ा उड़ा लगे जात रहे का? ये तो हमारे बूढ़ा नहीं ना। अरे बड़की जिज्जी, कहूँ ना जात रहे, तोरे बूढ़ा के लगा लगाए रहे ने। थोड़ा तख्ता चाहत रहा राई पीटे का। धरी बार रइया, हम कहन मांग ली तो पीट ही, हमें तख्तवा नहीं ना, तख्ता के पार्सलिया, ओमा का ना, धनवा पिटैया मा। ओका गदहरवा या हुमुक हुमुक मारिन की कुछ पौना सरा रहा, ओका दिमाग खा ले रही, और जरिया टूट गया पौना। तो का करी, हम कहने से उनके जाई, बड़की जिज्जी के बूढ़ा लगा तख्ता हुए मांग लाई, उन्हें के लगा गए रहन बड़की जिज्जी। तो एक बात कह दी, एक तो हम आ गए हैं तोरे बूढ़ा, तख्ता कहीं आई ले जाऊ बहिनी, हम कहें ठीक है अम्मा, जाई तब अपने बेटा उनके बला के लेके आउबे, अपने उन्हें का दू जने आउब, तीन जने तो उठा ले जाबे। तख्तवा तो ले जा पीट डारो। हे बड़की जिज्जी, एक बात और तोरे बूढ़ा के मुँह सुने ने, महतारी बिटिया बैठी रही, तोरे नंदियऊ आई हैं, और वे दू जनी बैठ के रही बतलात, तो सुने ने, जाना रुपया उपया तोरे नंदियऊ देती हैं तोरे बूढ़ा, और चीज बारन जना बनवैया हैं, कटई के, काने के, नाकी के, और पैसा कुछ दइहैं तोरे बूढ़ा, ये सबके बकताई करत रही। और देखी बड़की जिज्जी, नहीं तुका बुढ़ियावा बहारी हुई बैठा दे, सब बिटिया को उठा उठा दे दे। हम सुनत है बड़की जिज्जी तोहार तो नंद भाई बड़ी घर लुटनी बा, थोर ना ना बड़ी घर लुटनी बा, सम्हारी बड़की जिज्जी अपने अपने मनसेधुअन का, नहीं तो वो तो हुआं से कमा कमा बेचारा वही दिया तहाँ गेद गदा रखता है अपने, ये उठा उठा बिटिया देती हैं बड़की जिज्जी। यही से तुसे हम कहन थोड़ा बड़की जिज्जी के चेतावनी दे दी, बता दी, नहीं तो बड़की जिज्जी जानती हैं कि जो ना हमार बूढ़ा धरे हैं, हमार मनसेधुआ कमा के दिया था, और यहाँ इनका बूढ़ा तो लुटावे पे लागी है बिटिया का। अरे चटकीला बहिनी, तू ना बतावा, तू ना बतावा, वो बुढ़िया जौन बा बुढ़ंची ना, ओके हम सब सहुरवा जानी थी। उ जब फोनवा कइके अपनी नानी के बलाई सी, तब हम ओके जान गएन। तब जौन आई बाटी, लैला तीन ठो, दुई ठोर चदौरिया, पिलई दुई ठोर लइके आई है, वो जौन घर लुटाना आई है। अरे हम उनका जानी थी, और जब भुसैला के घर में बतलात रही ना, तब हम सुने ने, कहीं अरे आओ बिटिया, तोय ताय चांदी के पायल ना नतिन एकटा बनवाई, दई दी लेहे जा पहिनावा। अब 50,000 रुपया निकरोई है, निकाल तो ही लागे बूढ़क बताई, न बूढ़क झोटा पकड़ के घर आंगन में पटकेन, तो हमार नाव बदल दे है बड़की जिज्जी। काहे घबरानी है? जौन मोटकनो मोटकनो कहा थी, उनके खवाए मोटी, हम भैंस होई गई। का बहिनी हमका गजरी के पेंदी बताई है? तू जो गजरी सिकौला के पेंदी भाई बाटू, अतरी मोट हम देखाई थी। हाँ बड़की जिज्जी, तोहार बूढ़ा त भाई तोहार तीन जनी बहुत बुराई करती, मैं बड़ा दुलार खराब। यस बुढ़िया त हमहू नहीं अच्छा लागत। हमरे यहाँ चाहे करे चाहे न करे, मुला यस बोलती ना हमरे बूढ़ा। मुला जस तोहार बूढ़ा बाटी, यस तो हमरे बूढ़ा नहीं ना। हमरे बाटी एक जनी बूढ़ा पुरनिया मनई, लेकिन इनके कस ना है ना। जैसे धरे उठाए पानी पिए रहा थी, तुम्हें सबका हरदम 24 घंटा तोहरे तीन जनी बुराई करा करिए, यस बुढ़िया बा तोहार। अरे बड़की जिज्जी, यही तो हमरो गुस्सवा लागत है। ई बुढ़िया सब उठा उठा हमें लागत है, अपनी बिटिया को दे दे, जितने रुपया कमाता है मन से दुए। ये अपने सबका एको रुपया देखा थू, कबो दिया था, न सबने का, न निरमा का, न तेले का, न बेटी बिंदी तहत तो बुढ़िया लइके दिया था ना अपने वथु से। कबो दे दिए, जौन 2-4 रुपया धरे रहा, वही चाहिए, जौन बिंदी लइके लगाई ली, नहीं तो अपने मन से बुढ़िया ना देता है। ना कबो कुछ कहा ही चीज लिया बना खा लिया। जब से बिटिया आई बा, तब से एक नहीं एक, एक नहीं एक, जरूर से जरूर बनवावा करत है बुढ़िया। इतनी डाइन बुढ़िया बाई हमार। जानी बड़की जिज्जी, हमार तो ये मना कहा था कि पकड़ के पटक डाई बुढ़िया का, पकड़ के उठा के पटक दी, मर जाए, छुट्टी मिल जाए, ना नंदियो का यौवे बंद हो जाए हियाँ। हमार ये मना कहत कबो कबो, बुरा का करी, हम सोचे थे कुछ कहब, तो जो उनका बेटा उहे परदेसवा में बाटे, वह हमें बिगाड़ी है। एक ता हम ना बोले, पटक के दाई मारी उनका, बूढ़ा का, जानती है? तीनों चारों जनी के देहन लड़ाए, अब लियब दूर से मजा, आ जात ही जाब चली हियाँ से, बात है खत्म। ए, नहीं तो हम तो जनती ना, नाक जलती है, थोड़ा के घी छोड़े के बा, आ छोड़ दे, अब लियब मजा, कौन दिक्कत है हमें? अच्छा बड़की जिज्जी, अब तोरे घरे के बात या तोरे घरे के मामला है, सास पतुआ का तू जाना, तोहर सास जाने। अच्छा हम चलित है अपने घरे, अब जौन सुनेन तौन बता दे, मुला हे बड़की जिज्जी, यह का ना बताऊ, चटकिलिया आई रही वह बताई से, नहीं सही में कहत है बड़की जिज्जी, तोहार बूढ़ा हमें तख्ताओ न दइहे पीटे के रहिया, और हम तुमका आपन समझ के बताए देन बड़की जिज्जी मोर, तुसे हाथ जोरी हम बतायु ना बड़की जिज्जी। ऐसे तू निधरक रही चटकीला बहनी, उनका हम कुछ ना बताऊ, उनका तो हम ही तूरब, उनका हम ही तूरब तब बस सुधिया बुढ़ान चाहो।